छोटका आइ गइलिन हमार बड़की जीजी, सुतले हन त जान ला मजा आवती बाय। हाँ, हमार बड़की जीजी, ए हमार बड़की जीजी, सौकीर होई गले, अब्बे आई बुढ़ंची चिल्लात चिल्लात, हमार बड़की जीजी सुती चला नखड़ा बनाई के। बे भतार काटी, का एकदम से बरबराती बाटी, उहाई के मारे अखिया बाझती बा, यक्कई में चुप रह तनी सुतई दे। एतना निक, एतना सुंदर का हम सपना देखत बाटी, जगावती हो भतार काटी। हमरे झिनकुआ पप्पा आवत बाटे सहरे से, हमें खातिर नया नया साड़ी कीनत बाटे, गहना गुरिया लेवत बाटे, मीर मिठाई लेवत बाटे, जगाए के भतार काटी, कुल गुड़ गोबर कइ देहलू। होई रे मोरी मैया रे, दादा रे दादा, केतनी नखड़ची बंदरी हईन हमार बड़की जीजी, ई तो हमरो से ज्यादा नखड़ा करे में माहिर बाटिन। अरे दादा रे दादा, बड़की जीजी हमही से नखड़ा करती बाटिन। देखो अब सुत्तई दे, अगर बोलबी दोबारा तो मारियो खाबी जान लिहे। हाँ, नहीं तो ढकेलो के ले देबे। एतना निक हमार सपना बेकार कइ देहलू है, अब निदिया न बेकार करा भतार काटियो, दखी न हो। वाह, हमार बड़की जीजी बहुत गजब एक्टिंग कइलू है। ठीक, हमार बड़की जीजी सुत्ता, अब एतना भिनौखवा होई गइल, बुढ़िया अवती होई। हाँ, अब जान लिया फिर बुढ़िया को है, हरदम का बुढ़िया के जानत बाटू ना, लतवई से मारी। का बताई जा रे दखिनैया, घरा में गर्मी लगत बा, बहरवा दाऊ बाबा टिपटिपात रहने, तनी तनी बेर खुलासा भयल बाटे, कहाँ बढ़िया से सुती मिलल है आज, तनी है सुते के मिलल बा, एक आध घंटा सुती जाए, तब ले खाना पीना बन जाई, खा ली, खाई ही की रहा है। हाँ हो हमार बड़की जीजी, जब से ललका बहिनी आइल बाटनी, तब से हमन के चूल्ही चौका छूट गया, अब कमाओ धंधावा नाई करे के मन करत, हिम्मत नाई लियत। त नाई देखई रे दखिनैया, कैसे ललकी तरेरइल गुरेरइल खनवा बनावे जाले, केतने कष्ट कसम से बनावेले, देख देख जरइले, देख देख घुरमुसाए घुरमुसाए कममा करइले, बर्तन वर्तन राम दे गुस्सा के मारे पटकी नवले बा, कुली पचकी गयल बाए। ती हमार बड़की जीजी, कवन जरूरी है ललका बहिनी ओर तकवही के, तकबे न करे वनकी ओर। हाँ, हमार बड़की जीजी आराम मिलत बा, आराम करे, कवन जरूरी ताके के, चाहे घुरमुसाई करे, चाहे कुरबुराई करे, ओन्हे करे के बा, जैसे मन कहा तैसे करे। कम नाई हमार बड़की जीजी, हमने जरल मरल बाटी घर के लइके, कुछ दिन उहो जरी मरी ले, तब त पता चली। तू ही बतावा हमार बड़की जीजी, जब नई नोचरी आई रहनी है, 2 महीना ले हमें तिरुन नाई तोरे देल रहनी है, दरिये दरिये खाना बनाई के देत रहनी है, लेकिन तब हम नाई देब हमार बड़की जीजी, बहुत दिन दे भईनी उन्हें बनाए बनाए के, अब उनकर पारी अब की बाय I बाटिनी। ए दखिनैया, सन्न मार के देखो सुती जो, आ हमहू के सन्न मार के सुतई दे, नहीं तो जान लिहे बा बुढ़ंची आ जाई ना, त खुद ही ना नाई सुतई दिए। हाँ हो हमार बड़की जीजी, बात तो सही कहलू है, बुढ़ंची या बाय, पता न कानी कहिया उछे नहाई के जाई मरी के। ओहो भतार काटियो, बुढ़िया के मरे के मनावती बाटू, अबहिन बुढ़िया बा बहरवा के केतना टहल बजावती बा, जन दुनू आनी ले सुतली बाटू, जब जौने दिन बुढ़िया नाई रही ने, वह दिने पता चली। अरे दादा रे दादा, ई तो बड़की जीजी के बड़ा ही तेज सुनाला कनवा से। हाँ तो भतार काटियो, का तू सोचती बाटू कि यही उम्र पे बहिर होई जाई? अरे दादा रे दादा, फिर सुनी लई गईनी। हे हमार बड़की जीजी, कौनो बात नहीं बा, सुत्ता सुत्ता हमार बड़की जीजी। ई बहिनी देख लिया, ई दोनों हमार जेठानी बाटी, दखिनहा जीजी, बड़की जीजी, ई जेठानी बाटी। जब से हमें देख लेली बाटी, तब से यहाँ लोगन बहिनी लोगन खटवास पटवास ले ली है बाटी। हमरे साथ ही एक न टहली बजवावती है नी, दिन रात सुतती है नी बहिनी लोगन। यहू मेर केहू के देवराना जेठाना रहै नी। अबहिन बहिनी हमें एक हफ्ता भयल अपने ससुरे अइले, तबलिक सारा जिम्मेदारी, सारा जिम्मेदारी हर दोनों जने हमरे ऊपर छोड़ देनी। बहिनी लोगन हम जानी नाई पवनी है, कवन निरमा बाय त कवन नोन बाय, हम जान ला नोनवा समझ के निरमवा डारी देहनी है। हाँ बहिनी लोगन सब्जिया में का करी? आज हमार बहिनी लोगन यहाँ दोनों जन के उहे सब्जी देब खाए खाए, ताकि परलोक सिधारी जाए, पुटुकी जाए। तब बहिनी लोगन अकेले करब, अकेले खाब, कुल हिस्सा बोखरा हमारे अकेले रही। अरे दादा रे दादा रे, हमारे बड़की जीजी, अबहिन आई एको हफ्ता नाई भयल, तबली की भतार काटी हमन के मारे के इंतजाम बनाई ले हले। ए बड़की जीजी, ए दखिनहा जीजी, उठबा के सुतले रहबा तहार लोगन, लगत बा एक लात मार के जगावे के परी तहार लोगन के, ढेर तहार लोगन अपने मन के होई गइली बाटू, छूट पवत है। का हो छोटका, बड़े सौकेरे उठ गइलू है? नहीं उठी, सुतला रही हमहू खटवास पटवास लइके, तब तो अवर टोला मोहल्ला में हमार रहाइश नहीं रही। जाए जाए अपने दीदी बहिनिन के। अरे बहिनी, हमार एक देवरानी आइल बा, आ कोई अलहवा तिरुन नहीं घुसकावती, इहे कुल जाए के तब बतियैबू। जा हमरे ललका बहिनी, तोहार भला भयल है, जानत बाटू तोहार बुराई हमें नाई कह सकी, ततनी नीकी बाटू, हमने के दरी दरी खटिया पे खाना बनाई के लाई के देती बाटू, भला भयल तोहार काहे बुराई बतियाइबे। ते आवा हमार बड़की जीजी, चला खाए लिया, तू तो न रहा, नहीं ते अब्बा जान लिया, बूढ़ा सासू अइहैं ने, तो ससुए बंद कइ दीहैं लाते से मारी मारी। हमहू कुहे कहले बाटी ने दुनों उठे त लतवे से मार के जगाए, लेकिन त का करी, जेठ बाड़ी जेठानी बाटू, बहुत बर्दाश्त कइली है, नहीं त हमार त जियरा कहत रहा लतवे से मार के जगाई। अरे हमार बहिनी लोगन, बनाए के खुद खाए लिए, लेकिन त केहू की आस पे नहीं रहा है। बतावा हमार बहिनी लोगन, बनाए के खाए लिए, तेतना ना के आए के ताव रोब देखावत न, हमें कुल ताव रोब नाई बर्दाश्त होला बहिनी लोगन, काम धंधा कइले वो चली। हे ललका बहिनी, जवन कहि देहलू तवन कहि देहलू है। कैसे रानी तू दांत उभरलू है, लाते से मारे वाली बात कइलू है। आज तक तो हमने नाई तुहे कुछ कहली है। जा रानी मोरी, जवन बुढ़िया कहि देई तवन मानी लेबू। हे देखि ले बड़की जीजी, हाँ नहीं तई कैसन की हिम्मत लेहला है मारे के नाव के। कोहो हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, तहा लोगन आज प्लान बनौले बाटा का झगड़ा लड़ाई करे के? आवा काहे तहा लोगन से कम नाई है, दोनों जन से बाजी जाबे। हाँ, हाँ, त तो सब त माई हैया है, बाज त जाबे करबी। तोरे देही में केहू के डेरी लाज हैया ना बा, त बाज त जाबे करबी। तोहार दोनों जन के देही में त बड़े डेरी लाज बा। बतावा हमार दीदी बहिन लोगन, यहाँ लोगन के देही में बहुत डेरी लाज बा। 9 बजे सुत के उठती बाटी नी, अन देही में डेरी लाज बा। जे हमार का कही अब, दोनों जेठानी बाटू कि पता न कानी का हऊ। आ तहू हमरन के देवरानी है कि पता न कानी का है। जब से घर में आइली बाटी तब से तीसों दिने झगड़ा मचाए बाटी। हमने बहटिया बहटिया रहत बाटी त कपारे पे चढ़ती बाटी, त केहू से कम नाई रहती, केहू से कम बनल नाई चाहती बाटी। तही बड़की माई बनल चाहती, तही जेठानी बनल चाहती है। अरे छोड़ा उ कुली, सासू बने के कोशिश करती बा हमने के। ले आ जीजी लोगन, अबहीं नेवत बाटी बड़की जीजी, तुहू के देत बाटी परसदवा। ले लिया, तनी चीख ले छोटकी के हथवा के परसदवा। का सोचे बाटू, हम हराई देबू दुनो जनी एक बनी के। अरे हमरे बड़की जीजी, अरे मोरे बड़की जीजी, अरे दादा रे दादा, एक लतवा मरलई त चक्कर चौन्हा आवे लगल। अरे दादा रे दादा, बेहोशी छाइल हले, अखिया से अन्हरिया छाइल हले हमार बड़की जीजी। अरे मोरे मैया रे मैया, अखिया से फरियात नाई बा, अखिया फोरी देहले भतार काटी। अरे दादा रे दादा, ई तो नैहरवे के लड़ाकू लौकती बाय। दोबारा हमसे पंगा लीहा मती। हाँ, समझ में आइल कि ना? जेतना कही ओतने भर करया। एक हफ्ता हम बनाई के खियवली, सोचली है का पता तरस आवे, हमार देवरान जेठान सही मिले नाही, लेकिन तोहार लोगन के तो ना हमरे ऊपर तरस आवे। बनवल खाबू, हाथे के बनवल खाबू, सुत्ता सुत्ता बस सुत्ते सुत्ते तोहरे मुँह में देत बाटी, बनवले बाटी सब्जी निरमा डाल के। छोड़, छोड़, भतार काटी, अखिया का नोचती बाटी। अरे दखिनहिया, छोड़ौती रे, छोड़ौती रे, अरे दादा, दादा, अरे मोरे मैया रे मैया, इतनी बज्जर लड़ाकू मिली हमें के देवरानी, हमें पता नाई रहल है ई लड़की। ए हमार बड़की जीजी, जब ई लड़की हमें मारत रहल त तू छड़ौलू है? नाई छड़ौलू, त हम काहे छोड़ाई? अरे ए बुढ़ंचिया, कहाँ मरि गइली है फैकटवा पतोह लाई के? अरे दादा रे दादा, है अपन पतोहिया संभार रे बुढ़ंचिया। अरे मोरे मैया रे मैया, अरे दादा रे दादा, गौवा गड़वा में ऐसन केहू के पतोह नाई मिलल रहनी है, धियवा पतोहिया जैसन ही आइली बाय। का रे बुढ़ंचिया, अब का सोचती बाटी, अब का विचारती बाटी? आय मरवावत बाटी। अरे बुढ़िया, तोरे करेजा के तसल्ली मिल गइल होई हमने दुनहन के मरवाई के। देखी देखी, इतना त जरत रहली, हमें पता नाई रहली है कि फैकटवा पतोह खोज के ले आई के हमने दुनहन के मरवाईबी, गरिवाईबी। अरे बुढ़ंचिया, अरे मोरे मैया रे मैया, अरे मोरे छिनकुआ पापा, याद तोहर बहुत याद हमें सतावती बा, तू नाई बाटा, कुली तोहरे घरा का हमें मारत गरियावत बाटे रे दादा रे दादा। ए बूढ़ा, अइले के बाद तमाशा का देखती बाटू? छोड़ा नाई पावती बाटू? का सोचती बाटू? थोड़ी और मारी ले तब छोड़ैबू। चुप रहता बुढ़ऊ, हम नाई जानत हनी केतनी नंगिन पतोह मिली हमार छोटकी। अरे बहिनी रे बहिनी, जब ये अपने दोनों जेठान के मारी सकैले, त हम नाई मारी सकैले बुढ़ऊ? हमार बुढ़ापा पर का हड्डी बाटे। अरे दादा रे दादा, उन्हें के छोड़ के कहीं हमरे ऊपर न लपटी आई जाए, नहीं त हमार हड्डी उड्डी सरक जाई, फिर के हमरे होई? छोड़, छोड़ दे ललकी, छोड़ दे। अरे छोड़ दे मटकनवा के, नहीं तो नानी अपने तिनहुन चरहुन जुट के इतनी मारी मारे खुमुच देब ना, उठ बैठ नहीं पाइबू। तू इतनी बल्लोची हऊ नानी नहीं ते, करे ललकी, इतनी लड़ाकू त है, मारती है सबके। अरे कौनो गलती बेजा रहत त हमसे बतौती, हाथ कौन जरूरी रहल उठावे के? कोहो हमार बड़की जीजी, दखिनहा जीजी, अब तो आवत होई मजा ने, आ का देव का लाती अवर, हच्चे से निकल जाए परनवा दोनों जन के। बहुत ही बाटू, जेठानी हो जेठानी की नहीं रहता, और अब तो हमरे लगे देखाया मती। छोड़ दे ललकी, छोड़ दे, छोड़ दे, आज के बाद तोके एको कमवा ना यार होइब। अरे हमरे मैया रे मैया, आज के बाद हम तोके दरिये दरिये खाना बनाई के लाई के देब, लेकिन छोड़ दे, छोड़ दे। अरे बुढ़िया, अरे बुढ़ंचिया, अरे मर गईली का रे बुढ़िया, नाई बोलती हई। बोलत त हई मोटकी भैंसी, अब कौने मेर बोली? तोरी है मुँह है, तन्ने दोनों का मुँह ही है, आज मारी खिवावत बा। छोट होई के कैसे मारत बा, ओकरे कैसे हिम्मत रहले का तन्ने बोलला है, क्यों मारे लगली? छोड़ दे ललका बहिनी, छोड़ दे, छोड़ दे बड़की जीजी। आज के बाद हमने दुनो जने तोहसे पंगा नाई लेबे, छोड़ दे लेकिन तो। हाँ, त इहे बात चउबीसों घंटा दिमाग में रहे के चाही। हमार खौफ डर यही से तोहर लोगन के अंदर बनल रहे के चाही। हमें एक काम खातिर रोकबा ना, न टोकबा, और न करे कहबा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो